हमार करे झपर झपर, झपर झपर, झपर झपर। कमर हमार करे लपर लपर, लपर लपर, लपर लपर। बोली मा हमरे तराना बा, तराना बा, तराना बा। देखी के लोगवा दीवाना बा, दीवाना बा, दीवाना बा। होई त ओठवा अजूबा भइल, होई त ओठवा अजूबा भइल, कि नीबू खरबूजा भइल, कि नीबू खरबूजा भइल। होई त ओठवा अजूबा भइल, कि नीबू खरबूजा भइल, कि नीबू खरबूजा भइल। अरे महारानी, दिन भर मोबाइलिया लइके ना बैठी रहा, कुछ कामो धंधा कइ लिया। आइ गई बूढ़ा हमार खपड़ी चाटे, हमही तुमका देखाई थी यही घरा में। और दुइ जनी है, उनका सबका नाहीं कह पाऊ तू। केका कही मोटका, लड़की गई बा घास लावे, अब्बे घास लइके आए तो कोयर पाती काटे, कोयर डाए, गोबर बहाए, उ तो वही बाझी रही। लेकिन यही वैसे ऐसे ही पिरौधी बाटे, तबीयत ना ठीक बा वकै, तो काव केका हम कही। अरे मोरी मैया हो, अरे मोरी माई रे, बहुत जोर करिहइयाँ हमार पिरात ब्या। ए बूढ़ा, हमरो करिहाँ बहुत जोर पिरात ब्या, हम कुछ कहवई ना पाउब। हाँ? अरे बूढ़ा, जा दवाई ववाई लावा जल्दी हमरी ताए, बहुत जोर करिहाँ पिरात ब्या हमार। देखा भतार काटी के, देखा कैसा नाटक बनाई। देखत यहाँ बहिनी, अबहिन भली चंगी रही, तुरंते इनके पीरा उधरी आई गए। अरे बूढ़ा, अबहिन आई गई दवाइया लावे, पंचायती ना करा, जा लाई के दवाई हमका दिया जानियो। भतार काटो, नकल बनाए है नकल, सारी जिंदगी हम तोहरे सबका दवाई लाई लाई दी। उखरी परा भतार काटी, उखरी परा, रहे दिया कुछ करे का। एकदम सब जनी अपने अपने मन के होई गए है। ये बुढ़ंचा मारे हैं ये तिकाई दिए हैं, जब हुए तब हमरे ऊपर कोपी रहा थी। आज आवे कामे पर से हैया काटू, आज कितौ आर कितौ पार, आज जौनो नाय तवन हुए। हाँ? तनी देर होई गए, अबहीं उछिन्नी गाड़ू देखाई नाय परे। सब मनई 8 बजे ले कामे पर से आइ जात है, आइए 10-11 बजे के पहले देखाई नाय परते। अरे आरा हिले, पटना हिले, बलिया हिलेला, तोहरी लचके जब कमरिया सारी दुनिया हिलेला, तोहरी लचके जब कमरिया। अरे का भा हो मालकिन, कैसन आज ये ई रोडवा पर खड़ी है तू? तोरे माई जाती, और काहे खड़ी है? अरे हमार माई काव कई दिहिन? तोहरे माई तो सगरो काल हई, 24 घंटा हमरे ऊपर कोपी रहा थी। हमहिन का उनका देखाई थी टहल करे ताई, हमहिन टहलियो करी थी और हमहिन का गरियोबो करा थी बुढ़ंचा। सही भाई, हमरे माई का आदत बहुत खराब होई जाती बाटे। नासे के बरबर बरबर लगाए रहत है। कही थी कि पतोहन का बोला ना कर, जवन वनहन करे तवन करे दिया कर, ताकि तुअर बुढ़ापा खुशी खुशी बीत ही जाए। लेकिन ई मनबे नाय करत, पक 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 पक, पक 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 पक, दिन भर पक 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 लगाए रहत है। सबका ना बोलतीन बूढ़ा, खाली हमरे जीव का लागा थिन। सही कहत है रे मटकी, देखत है माई तोरे ऊपर कुछ ज्यादा गुस्सा देखावत है। अब सोच लिया झिनकू के बप्पा, तू ही सबसे ज्यादा टहल करत है घर के, खेती बाड़ी संभारे यहाँ, घर के जिम्मेदारी संभारे यहाँ। और मेहरारून में सबसे ज्यादा टहल हम देखी थी, खेती को टहल देखी, गोरुआ बछरू देखी, घरहू कुछ ना कुछ कराई ली थी, तब्बो बूढ़ा फूली रहा थी। का करी रे मोटकी, कैसे हम अपने माई के समझाई? कई दाई तो समझाए न, कौ करे समझाइन में ना आवत। तोहार माई समझे वाली मनई ना है। तब काव करी मोटकाव? सुना, हमार कहा माना, खेती बाड़ी, गोरू बछरू, घर दुआर छोड़ा, आवा हमहू तुहू चली बम्बई। सही कहे रे मोटकी, हमहू घरे रहत रहत एकदम कचाई गा है। चलो अब बम्बई भाग चली, दोनों जने वहीं रहा जाए मौज से, वहीं कमावा जाए, खावा जाए। देश भर का झिझोरे से छुट्टी तो मिले। और का, यही बूढ़ा रहे, यही बनावे, खवावे, यही देखे। लेकिन ई सोचत हई मोटकी, इतना पैसा लगाए के गन्ना बोए हई, इतनी बढ़िया फसल तैयार बाटे, अब बेचे के बारी आई तो भाग चली बम्बई। आ एक नवा बिजनेस और चालू किहे हई, वहू में हमार फायदा हुए लागी। कुछ ना तो 40-50 हजार महीना का उबई करे। जेतना हम कही वतना करा, ज्यादा लालच देखाए ना, हम बता दिए थई हमका। देखत हई केतना तोहार कमाई होती बा। कल हम बम्बई चला हमका लइके, हाँ। हियाँ हम रहब ना। सही कहत है रे मटकी, चल भाग चली बम्बई, देश का झिझोरे छुट्टी मिले, हैं, थोरे कमाई, थोरे खाए, सुकून से तो रहे। तब और का, बूढ़ा की बोली सुनत सुनत हमार पेट भरी का बा। अब हम हियाँ रहब ना एक्को घंटा। चला फिर कपड़ा वपड़ा पैक करा, सबेरे ही निकल लिया जाए। हाँ? हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। अरे हे, हे, रुक, रुक, बनवरिया, रुक। अरे, ई का बा अपने मेहरारू के लइके बम्बई जात हई अम्मा, और कहाँ जात हई? जात हई बूढ़ा बम्बई, अब फैलहरे रही टांग पसार के। हाँ? रोज हमरे जीव का लागी रहती रही, अब चली जात हई, अब शांति से रहबू। हम रहती रहन त ढेर ढेर खाती रहन, तहार कुल अनजवा चुकी जाता रहा। अब हम चली जात हई, तहार कुल बचे रहे। अरे मोरी मैया, तोन्हनी कैसे अचानक प्लान बनैली है? कुछ घरों के बारे में नहीं सोचत है? काव सोची माई, काव सोची घरे के बारे में? जिंदगी सोचते तब आवत हई। जितना करी थी हम, उतना हमार कौनो इज्जत नाई ना यही घर में। अरे भैया, कवन इज्जत नाई ना तोहार, के तुहे बेइज्जत करत बा? हम कुछ ना जानित माई, अब हम रुकब ना, हम घरे से बहुत एकदम कचाई गए हई। अब ये घर में हम रहब ना, अब हम अपने मेहरारू के लेके जात ही बम्बई। हाँ, वहीं जात हई दोनों जने, कमाब, वहीं खाब, वहीं रहब। अब तू बूढ़ा सबका लइके हियाँ रहा फैलहरे। अरे जीजी, ऐसा ना करा, ऐसे काहे तू छोड़ के चली जाती है? तुहू बहुत गुण कहे है दखिनहा। हाँ, जबले रहती रहन है, तबले तुहू बहुत ओढ़राए रहती रही हो। रोज तोहरे बीमारी पकड़ लेती रही हमका देखी के। अब चली जात है, अब चाहे रोजे तू ओढ़राए परी रहबू, हमसे ना मतलब बा। अरे जीजी, ऐसा ना करा, तू चली जाबू तो कैसे हमरे सब रहब? के हमरे साथवा घसिया काटे जाए? घसिया न पतिया, जिंदगी में ही घास काटत काटत बुढ़ौती आई जाती बिया। जात है हम बम्बई में बयस करब, हियाँ घास फास ही ना छोलब, हाँ नहीं तो। अरे भैया, का मोटकी पगलाई गए बा, पगलाई गए बा का? तोहरा मतिया भ्रष्ट होई गए? तू तो कुछ समझा। का समझी रे माई, का समझी? ये घर में कौनो इज्जत बा हमरे सबके? ना हमार कौनो इज्जत बा, ना हमरे मेहरारू कौनो इज्जत बा। तो का करे, हमरे सब रहबे करी यही घर में। हटा बगल हुआ, हटा सब जने, जाए दे हमरे सबका। अरे भैया नहीं, अरे हमार भैया जा ना हमका छोड़ के। अरे भैया, एकदम हमारा कहवा मान लिया, ना जा, ना जा भैया। अब हम मान ना सकी त अम्मा, अब हम बम्बई ताई निकला ही, बम्बई जाब। त हमरे आगे पड़ू ना, पीछे ना पड़ हमरे। चल भाग, हट। चलते ना झिनकू के बापा ना, अब टरनवा छूटी जाई, चला हाली हाली। अरे भैया ना जा हमका छोड़ के, अरे भैया, अरे बनवारी भैया हमका छोड़ के ना जा। रुआवा चाहे गावा, अब हम जात हई त जात हई। अरे मोटकी दुल्हनिया ना जा, अरे ना जा हमरे सबका छोड़ के, अरे मोटकी दुल्हनिया, अरे हमार बनवारी भैया मान जा। का जानी का बूढ़ा घड़ियाली आंसू रोवतिया है। जा बूढ़ा जा, जा घरे बनावा खा, का रोवतिया है जा। अरे जीजी ना जा हमरे सबका छोड़ के, हमार जीजी, अरे मोर जीजी ऐसा ना करा। ए जीजी एक दाई हमरा कहवा मान लिया, ना जा जीजी। जा अब सब जनी रही फैलहरे, चारों टांग पसार पसार खायु। जा का करे रुकी जाई, जात हई बम्बई त रुकी जाई। हाँ ही रे मोरी मैया, केतना चिरौरी करा गा मुला रुकी ना है बड़की जीजी। अरे बनवारी के दादा, तू तो छोड़ के हमका चला गया, अब हमका बुढ़ाई दाई यह कुल देखे के परे। अरे राम हो। बतावा ले, एतना कल्ले में निकल लिही बड़की जीजी कि जस चाही ना। कोहो हमरे कुल गर्जी बा, हमहिन चली गोरू बछरू खेती बारी घर दुआर कुल संभारी, अब बूढ़ा के चार ठो बात सुनी। अरे हे, कहाँ गया हो? तनी सुना ता। का बा मलकिन, केथुक ताईं बलावत ही हा? सुना, तोहार भैया भौजी दोनों जने तो चला गए बम्बई कमाए। हाँ, वो तो चले गए, वो तो जनते है। हाँ, तो हमहू न संभाल पाउब घर दुआर अकेले। करबो करा, ऊपर से तोहरे माई के चार ठो बात सुना। तोहरे माई के कचाहिन से हमहू गही एकदम अकताए। तो काव करबू? सुना, बतावत हई। चला हमहू तुहू भाग चली हमरे नैहरे। चला वहीं रहबे हम और वहीं तुहू रहा। वैसे हमका नेवासा मिला ही न बाटे। वैसे हम अपने माई दादा का अकेले रहन, भाई हइये ना रहे, उन्हीं काका काकी हमार खेत बारी संभारत हैं। चला वहीं दोनों जने रहा जाए ऐसे, वहीं अपन घर दुआर खेती बारी देखा जाए, संभारा जाए। हाँ, सही कहती है। जब भैया भौजी ना घर दुआर संभारिन चला गए बम्बई ऐस करे, चला अपने सब भाग चली, जेकर मन कहे ते घर दुआर संभरबे करे। हाँ, चला, चला अपन बैग वैग भर लिया जाए, भाग चला जाए। यहीं रहे बूढ़ा छोटकी के लइके। वैसे वही छोटकी के ज्यादा मोहात ही, रहे वही छोटकी के लइके। अच्छा, चला फिर बैग वैग भरा और निकल हियाँ से। सुना, सुना, माई तोहार केतना रोकी है, मुला रुकिया ना। हाँ, हाँ, ठीक बा, का करे रुकब? अरे, ई का भैया, ई कहाँ जात हा दोनों जने? हे बूढ़ा, जात हई अपने नैहरे, जात हई वहीं रहब दोनों जने। दिया खुमाई, भैया भौजी के लइ गए बम्बई कमाए, अब हमहू घरे ना रहब, हमहू पाए ही ससुरारी में नेवासा, जात हई दोनों परानी वहीं रहब। अरे हमारी मैया रे, अरे मझली, बड़की चली गए और तहू चली जाबी तो हमार दाना पानी कैसे होए? हम का जानी बूढ़ा, वहीं गई तब तो नाई रोकी हूँ, अब हमें का करे रोकती है? अहि रे मोरी मैया रे, अरे नाही ललका दुलहिन, जिन जा, जिन जा ललका दुलहिन, बड़कनो का हम बहुत प्रयास किहन रोके, बहुत कोशिश किहन, लेकिन नाई रुकिन ही। तू तो ना जा दुलहिन। हे माई, हम कुछ ना जानी, तो हमरे सबके पाछे ना पड़ू, और जाए दे हमरे सबका, यहीं ते पकाओ खा रहू। चला हो भागा हियाँ से, का बूढ़ा चक्कर में पड़ा है? अरे ना जा भैया, अरे ना जा भैया, हमका छोड़ के ना जा। काहे ना जा बूढ़ा, तोरे कहे से से ना जाब, रहा तू यहीं फैला रे अब। आई रे मोरी मैया, एनहू दूनो जने चला जात हैं। अरे मोरी मैया हो, हमार दूनो बेटवा हमका छोड़ी छोड़ी चला गए, अपने अपने मेहरी लइके। अरे मोरी मैया हो, अब हम कैसे जियब? हे भगवान, का यही दिन की ताईं हम बेटवा पैदा किहे रहन? अरे भगवान, यही दिन हमें आज तू देखावत हा। हे भगवान, हम कवन गुनाह किहे रहन? हमार बेटवा हमका छोड़ छोड़ चला गए। अब हम केकरे सहारा रही भगवान? हे अम्मा, तू रोवा ना, जे गवा तेका जाए दिया, हम तोहार सेवा करब अम्मा, तू रोवत काहे है? अरे हमार छोटकी पतोह, तोहरे सहारा बा हमका। जिन रोवा अम्मा, जिन करा, हम तोहार पूरी सेवा करब, तोहार हाथ गोड़ मींजब, तोहार कपड़ा लत्ता छांटब, तोहार खाना पीना ख्याल रखब, जेतना हमसे होई पाई अम्मा, हम सब करब। अरे दुलहिन, तू काऊ काऊ संभरबू? खेती बारी संभरबू कि गोरू बछरू संभरबू कि हमका संभरबू कि आपन लड़िका बच्चा संभरबू? हे अम्मा, एक बात ही नाहीं जानियो, इंसान हिम्मत करे तो सब कुछ होइ जात है। तू टेंशन ना लिया, तोहरे बेटवा के लगे चलत है, आज फोन करब, कह दियब गाड़ी पकड़े और चला आवे घरे, दूनो जने मिल के घर दुआर संभारब। जाए दिया, जाए दिया, देखा केतना दिन सब जने बहरे बहरे कमात है, खात है। सही कहे दुलहिनिया, वही सब जने का समझे हैं कि उनके सबके बिना हम रहि न पाउब, रह लियब हम। अगर लौट के आए दूनो जने हमरे घरे, त डंडा लइके खदियरब। जानी दुलहिन, तू हमार सेवा पाती करबू, त तोहरे नाव कुली लिख दियब। तीनों जने के हिस्सा तोहरे नाव लिख दियब। हे अम्मा, हम भाई पटीदारे के हिस्सा ना लियब। हमका त भगवान तोहार सेवा करे के मौका देहे हैं, यह हमरी ताईं बहुत बा। हमें उनके सबका हिस्सा नाई चाही, लेकिन अम्मा, सबकवा जरूर सिखाई उनके सबका, ताकि और केहू के बेटवा ऐसा ना करे कब्भो। देखत है भैया, हमार छोटकी दुलहिन केतनी नीक बा। लेकिन भैया, उनके दूनो जने के तो सबकवा हम सिखौबे करे। चला दुलहिन, सब्जी पूड़ी खीर बनावा, दूनो जनी खाई और खाए खाए सोई। जे जहाँ गवा बा तहाँ जाए दिया। उहे तो अम्मा। अरे मोरी मैया हो, अरे मैया रे, अरे बापा रे, हियाँ हम एतना परेशान हई, हैया काटू का जनी कहाँ गए। झिनकू के माई, ए झिनकू के माई। आई गया, मर गए होई तब क्या, का करे आवे लागे हा? अरे झिनकू के माई, का करी, गयन रिपोर्ट उपोर्ट निकरवायन, तब वही लागे दवाई सवाई लइके आवत हई। काव भा, काव कहिन डॉक्टर, काव निकरा रिपोर्टवा मा? अरे मोटकी, काव कही, हमरे त कहते ही डर लागत बा। तोरे पथरी होई गई बा। अरे मोरी मैया हो, अब काव होए? अरे मोटकी, अबहीं घरे से आई, एक्को महीना नाई भवा, हमका पगारी नाई मिली बा। अब कहाँ से हम तोहार सुई दवाई कराई? रूम भाड़ा वाला रूम का भाड़ा मांगत बा, राशन वाला राशन का पैसा मांगत बा, दूध वाला दूध का पैसा मांगत बा, पावरोटी वाला पावरोटी का पैसा मांगत बा, सब्जी वाला सब्जी का पैसा मांगत बा। अरे बापा रे, अब हम कहाँ से, कहाँ से का लाए लाए दी? रहे दिया हैया काटू, तोहरे कमाही मा आगी लागी बा, मरी जाए दिया हमका। अरे नाही मोटकी, हमार कहे के मतलब ई ना हुआ है, लेकिन हम काव करी, हमारा दिमाग नाय काम करता बा। अरे राम हो, लागत बा बम्बई के पानी हमका सूट नाय किहिस, तब हम बीमार होई गयन। अच्छा मोटकी, तै चिंता ना कर, जात हई हम केहू से कर्जा उधार लेके आउब 5000 और तुहर दवाई कराउब। हाय राम हो, घर दुआर छोड़ के आयन, सोचन बम्बई में चला बयस करब, हियाँ तो हमार सतगति होई जाती बिया। न खाए के सुख मिलत बा, न पहिरे के सुख मिलत बा, बीमारी ऊपर से धई लिहिस। हाँ? एहिले भला तो हम घरहिन रहेन। उठ मोटकी, वॉचमैन से 5000 रुपया लेहे हई, अब लइके दवाई लायन तोरी ताईं। ले दवाई वाई खा, हम जाई कहूँ नाइट वाइट मा काम देखी मिल जाए, रोकड़ा तो कई के लइके चला आई, खर्चा पानी तो चले। अरे राम हो, दवाइया खाई लिहन तबो नाय मिटत बा। अरे राम हो। मोटकी, ए मोटकी। का बाय? अरे मोटकी, का बताई, हमार कहूँ कमाओ नाय लाग और पैसहो ना मिला कहूँ। और वॉचमैनवा अपन पैसा मांगत बा, अब हम कहाँ से वका दी? अरे राम हो, अब का होए? कहो, तूसे पैसा मांगेन, तू आए के रूम में लुकाए गया। 15 दिन से आना कानी किहे यहाँ, आज देब बिहान देब, कहिया देब हमार पैसा? आज के आज हमें पैसा चाही। अरे भैया, हमार कहूँ नौकरिये ना लागत बिया, कहाँ से हम तुमका पैसा दी? तब काहे के लिहा हा ससुर नहीं के? कहा तब बिहान दई देबे। अब आज 15 दिन होइगा, कहिया देबा हमार पैसा? आज के आज हमार पैसा चाही। अरे भैया, आज के आज हम कहाँ से पैदा कई दिया पैसा? ना दिया सरऊ, तब्बे तुहका यहीं कचरब। अरे मोरी माई हो, अरे ए भैया, ना मारा, ना मारा, ना मारा, बिहान हम तोहार पैसा इंतजाम कई दियब, बिहान दई दियब चाहे जैसे। जे कमात बा, उ दई नाय पावत बा, तू का दे दिए बिहान? अरे नहीं भैया, हम दइ दियब बिहान, चाहे जहाँ से दइ दियब, आपन घरे गुरिया बीज के दइ दियब। चला ठीक बा, एक दिन का मौका दिया थई, बिहान सबेरे ही आउब पैसा लिए। कहो मोटकऊ, कहाँ से दियबू पैसा बिहान? कहि त दिहू मुँह बाई के। अरे झिनकू के बप्पा, रहबइ न करब त दियब का पैसा कौड़ी? का मतलब मोटकी? मतलब इहे झिनकू के बप्पा, झोरी झंझड़ी उठावा और राते रात चला गाड़ी में बैठा, भाग चला गाँव, नहीं तो मार डरइहैं हैया काटे यहीं। सही कहू झिनकू के माई, चला राते रात नाग चली, नहीं सारे मार डरइहैं यहीं पैसा की ताईं। का बताई भैया, बड़ी गलती कइ दिहन हम मेहरारू कहा मानि के। महतारी कहा माने होई त ई दशा ना होती हमार। ई हमरे जेठनिया के बिटिया बा, आइ के बैठ गए बा एक महीना से, ई अपने घरा काहे नाई जाती बा? अब अपना त आइन बा, अपने मनसेधुओ के लइके आए बाटे। बतावा, जब से आए हैं तब से हम इनके सबके खातिरदारी में लागी है। हम तो सोचन दुइ चार दिन रहिहैं, 6 दिन रहिहैं, चला जइहैं। देखत देखत बहिनी एक महीना बीति गा, एन्हन जवइया ना आए हैं का? चली पूछी तो, हमें मामला गड़बड़ लागत बा। अरे सितारा बहिनी, अबकी तोहार बूढ़ा धनिया पलाकी कुछ नाई बोए हैं? बोए तो हैं चाची, काहे एका पूछती है? अरे बहिनी, हम कहन पलकिया वलकिया काटे लायक होई गए होए, धनिया काटे लायक होई गए होए, तो कहिया जाबू? तोहार बूढ़ा गुस्साती न हुए। ए काकी, अब हम जाब ना, अब यहीं रहब अपने माई दादा के हिस्सा लइके। तू जाने हम जाए के ताईं आए हई? अरे हमरे दोनों परानी यही के मारे आए हई अपन सर सामान लइके। अब यहीं रहब, यहीं अपने माई के हिस्सा खेती बाड़ी संभारब और अपन घर दुआर देखब। हो देखा बहिनी, एकई डैनिया कई, ई तो हिस्सा लिया आए बा, तब त कही काहे की ठेकान लगाए बा एतना दिन ले। अच्छा, रहा नानी, दी थी तुहका हिस्सा। कहो सितारा, ई बतावा, जब तोहार माई खटिया लाग रही, तोहार दादा खटिया लाग रहे, तब कहियो ना तू झाँके आयु कि चली अपने माई दादा के सेवा कई दी। अब आज दिने तू हिस्सा लिया आए हयू। तोहरे माई दादा के दोनों जने के सुई दवाई खर्चा हम दियखन, उनका सेवा पाती हम किहन, उनका खाना पीना हम बनाए के दियत रहन, कपड़ा लत्ता हम छांटत रहन, और आज तू हिस्सा लिए आए हयू। हिस्सा फिस्सा के चक्कर में ना रहियो, हिस्सा सब हम अपने नाव लिखाई लिहे है, जानियो। तोहार माई दादा मरे लागे, तबे हम अंगूठा लगवाई लिहन है। अरे मोरी मैया, ई का कहती है काकी? तू हमरे साथे गद्दारी करती है, हमरे माई दादा के हिस्सा काहे तू लिखायो? हे, ज्यादा हिस्सा वाली ना बना, नहीं हथवा गला तूर के बैठाई दियब यही दोनों परानी के, जानियो। सेवा पाती करे के ताई ना आयु माई दादा के, आए है हियाँ हिस्सा लिए, जैसे आए है वैसे भागिन जायु, नहीं अब्बे डंडा लेके खदियारब। अरे मोरी माई, ई का कहती है रे? देखा तो है, ये बेईमानी करती है, बेईमानी। हमार माई दादा यस कही नहीं सकते। बतावा, हम अकेले रहन है, हमरे माई दादा के हिस्सा हमका मिले के चाही ना, ये काहे लिखाई लिही? ना तोहरे विश्वास बा, चला हम कागज दिखाई दी, तोहर माई दादा खुद साइन कई के गवा है। यस हमार माई दादा कही नहीं सकते, तू झूठ बोलती है, तू बेईमानी करती है। कहियो अपने माई दादा के देखे आई हूँ, कहियो आई हूँ सुई दवाई करावे, ई हिस्सा लिया आए है, काहे ना लिख देइहैं हमरे नाव? हमहिन जब उनके सेवा पाती कहन है, तब हमका लिख दिहिन। आ तोहार भलाई यही एतने बा कि आपन बोरिया बिस्तरा उठावा और निकल लिया हियाँ से दोनों जने। आ ना जाबू त अब्बे लाठी लइके तुहे खदियारब। लिया हरामजादव, कराए देहु बेइज्जती। अब हम तो काहे हम न रह गएन, न घर का रह गएन, न घाट का रह गएन। तोहरे जाति अपने मायू से बेइज्जत भयन। रहा तू यहीं हरामजादव, हम जात हई। अरे हे, हे, कहाँ जाता चमेली के बप्पा, हमहू चलबे। हम तो सोचे रहन नैहर में नेवासा बा, जात हई ठाट से रहब। मोला अब तो हमें बुढ़िया के गोड़ पकड़े के पड़े। हिस्सा लिया आई रही, आवा दी हिस्सा तोहका। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, अरे हियाँ आवा। का बा अम्मा? आई गोड़वा मींज दी, पिरात बा। अरे नाही दुलहिन, संझा सबेरे हरदम मींजतिन त रहत हूँ, केतना मींजबू? आवा, हम तुमसे बहुत खुश हई दुलहिन। हना लिया, ई हमरे बियाहे के नौलखा हार हुए, एका लिया तू धई लिया, तुमका अलग से दियत हई। अरे अम्मा नाही रहई दिया, जवन दिहु सबका बराबर बराबर दिहु, काहे हमका ज्यादा देबू? क्या सब बराबर? सेवा पाती करे ताई केहू नहीं है, सबका बराबर दी, ई तुहका अलग से दियत हई, लिया धरा। अरे बूढ़ा, हमका माफ कई दिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गए। अरे माई, हमका माफ कई दे, हम मेहरारू कहे हम लाग गए रहन। अरे माई, हम तुहर कहा नाय मानन, हम एकदम बिलाय गयन, बिलाय। अरे माई, अरे माई, हमका माफ कई दे रे। अरे माई, तैका छोड़ के गयन, हम तो कायम नाय रह गयन। अरे बूढ़ा, माफ कई दिया हो। अरे माई, माफ कई दे, अब तैका छोड़ के कहूँ ना जावा जाए हमरे सब। काहे? और लाग जा मेहरी कहे मा। अरे माई, अब कुछ ना कहो, ये कह मटकी के कब कहा न मानब अब हम। देखियो बहिनी, ये सब जने तो बिलाने अपने अपने मेहरी कहे में लागे के। अब तुहू सब जने ना बिलाई जाया, हाँ, दिमाग से काम करत जाया।